ए भाई, हमार पैसा दे द्या, आप भैंस उठाए लाओ। काहे, का भा? का भा का यार, 2 लीटर से ज्यादा दूध नहीं देती है। ओ, कौनो हेमू? बस यार, ऐसे निकला ही भैंस हेरे। चुराई गया है का? चुरान ना यार, दूध के जरूरत ये है। ओमा का यार, एक गुल्लरी के पेड़ लगाए दे, एक कुल्हरी मारा, दूध है दूध निकरे। अरे यार, खाए वाला दूध, लड़कियन के खवावे के है। का भौजी ना देती का? का यार, मजाक करे यार। तो? भैंस खरीदे निकला ही, कौनो बिकाऊ हो त बतावा। ए, अरे, इसका है ना, भैंस तो हम खुदे बेचत है एक ही। अच्छा, चला बैठा फिर, ठीक ठाक होए, तोरे भैंसिया ले लेते हैं। चला। ये बाएं घूम जा, बाएं। ये पहले ले ले, पहले। रुका, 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 यहीं। का भा? ये भैंस देखत है? हाँ। ये बिकाऊ ना है। का यार? आ देख। अहो, अबे यही कहीं तो गए यार। असल में यार, हम खेते जात रहे ना, बहुत गर्मी लागत रहा, बहुत मौके से मिल गई हमके, गड़िया से तनी घूम ली यार भाई, तनी जुड़ाए लाग। तू यार, ऐसे गाँव गाँव हमका टहरावा, तोरे पास भैंस वैंस है कि नहीं? भैंसी बेचत है, चला देख ले यार, सही। ये आई है घर है, अच्छा यार, तू जान के तो गाँव में घुमाए हम। तू यार, अरे बताए होता यार, पंखा लगाए दीत यार, चल के अपने घरे सीधा। नहीं यार। देख ले, ये है भैंसी है। ए यार, मरघट मरघट भैंस रखे आई है। कहाँ है? एकदम सही भैंस है, बताओ तो तू। दूध वूध कितना देत? अरे यार, सब भैंस 10 लीटर के ऊपर दूध देती हैं। और जौन 10 लीटर से कम देती हैं, हम रखबे ना करी, बेच दी थी। अच्छा। और का? ए, ई कितना देत? वाह, अबे वो। हाँ यार। इहे बेचत ही, बस लई जा। बेचत तो है, कितने के देबे? कितना देबे, तुम बताओ कुछ। अरे यार, दाम हम का बताई, भैंस तो है यार, दाम हम बताई। 60,000 दे के लई जा। 60,000? अरे और का यार? अरे यार, कबो देखे हो? मान लाई बच्चा कह दी, बताओ, डबल ना पाओगे? अरे यार, डबल का, पहले बच्चा करे, बाद में, पहले अबही वाली बतावा। 60 बता दी, तुम अब बताओ कुछ। हम तो एक ज्यादा से ज्यादा 20,000 अंदाज। अरे यार, इतना कम? बताओ यार। तू खरीदे मूड से हमका लगा था, आई ना आया है। नहीं यार। छोड़ा, 30 दे लइए। हाँ, 30 देब, दे तो देब, लेकिन वह दूध वाला एकदम क्लियर कहिए। क्लियर है, जा लइए। 10 लीटर दे पक्का है? हाँ। अच्छा, चला ठीक है, ले फिर भाई, पैसा ना लाई, चेक लाए। कहो, एका कहाँ लइ गया अब हम? अरे यार, एका बैंक लइ जाए परे। चला ठीक है, लइ जा भैंसी, फिर खोल ले। हाँ, भर ले, हाँ, पर राशि जितना ले खोल। ठीक है। अरे यार, खोल के पकड़ो गया। भैंसिया तो ठीक है ठाक लागत है यार। अरे ठीक है भाई, है यार। चला बगरवा तक ले चला। के वह है? का हो भैया? कहाँ गए तोरे मालिक? यह कहती है, हाथ तो छोड़ ना खेतवा में। का भा? कुछ नहीं मिले तो वहीं बताई थी उनका। हे भाई, हमार पैसा दे द्या, आप भैंस उठाए लावा। काहे, का भा? का भा का यार, 2 लीटर से ज्यादा दूध है नहीं देती है। अरे तो यार, तोका हम पहले न बताए रहे, जौन भैंस 10 लीटर से कम दूध दे, तोका हम रखे ना, बेच दे, बेच दिन तोसी। अरे तो यार, हमें मिला रहे तोका यार। अरे तो ये बेर हम पहले बताए दिए रहे, पैसे अब ना मिल पाए, ओसी मेहरारू गहना बनवाए दिन थी। अरे यार, गहनवा बेच के दे दे भाई। कहाँ बेच दे यार, ना बिचाए। मतलब देबे ना तू? नाही, ना मिले। रहा तोका हम बताई थी। का बतउबे जा, जौन बताओ के बताए, एक बेर हम पहले बताए दिए रहे तोका।